चलो बेटा, ठीक है ना? ठीक है सर। सर, आप मेरे नानी के ऊपर कै को बार बार ध्यान दे रहे हो? नहीं बेटा, ऐसे नहीं बोलते हैं। नानी के ऊपर नहीं, नानी को देख के हम सोच रहे हैं मम्मी कौन है, नानी कौन है, दोनों जन एकदम सेम दिखती है ना। ए मम्मी। का भा बिट्टी? कहत है हमार कान्हा ना अब सरकारी स्कूल में ना जइहीं, कहत हन कि पढ़ाई लिखाई होत नाई, उहे खिचड़ी खाई सब जात है। और भौजी के बेटी के सरकारी में पढ़त है तो दाज मिलावे बिना हमरे बेटा के सरकारी में डाल दे हऊ। उनकर त बिटिया है मम्मी, हमार त बेटवा, हमार कान्हा त बड़ा होइके कमइहीं, तोरे दिन राते काम अइहीं, ओकर त विदाई होइ जाए, चली जाए नगाड़ा बज के। हाँ, तो सही तो कहत ही हो, इंग्लिश मीडियम में डाल देना, का उनकर बिटिया हमें कंधा दे का? उहइ तउ न हम सोचत ही कान्हा के ना इंग्लिश मीडियम में डाल दे, और गाड़ी आवे घरे, घरे से लइके जाए और छोड़े। हाँ, गाड़ी कह दे, जितना भाड़ा लगे हम देब न। हाँ। 10-20 हजार लग जाए दे। और का ना? देखत है मम्मी, आजकल ड्रोन चोर मार फैला हन गाँव में, हमरे कान्हा के उठाई लइगे तब? अरे नाही बिटिया, ऐसे जिन बोला करा, भाखा जिन। टैक्सी आए घरे छोड़े, घरे से लई जावा करे। हाँ, देखत हऊ मछली शहर में अबे परसों ही एक मिले आई, एक लड़की के भर लइगे मुँह बान्ह के गाड़ी में। आजकल का जुग जमाना बहुत खराब बा। एक तो हमरे एक बेटवा बा, केतना मुश्किल से पाए हई, कहाँ कहाँ माथा टेके हई तब पाए हई। तब का बिटिया, एक तो उनके बेटवा बिटिया होता ही नहीं ना, वही एक बिटिया भई, तब से ठेपी लग गई, पता नहीं और होए कि ना होए। अब ऊपर से का बुढ़ाई देइहैं, तू मर जाबू तो तोहे कंधा दे का? भल भैंस हम तोहरे बिटिया हई, ए नाती हन, बुढ़ाई देइहैं हमार बेटवा तोहरे कामे अउबई करे? तब का, कि नाई, नानी के कामे अउबा कि ना अउबा? हाँ मम्मी, जरूर आई। हाँ। तब का, इंग्लिश मीडियम में पढ़ावा, खूब नौकरी करे बढ़िया, जैसे बाप चलावत है जहाज वैसे इहो चलाए। तब का ना, हमार बेटवा पायलट ना बने, हमार बेटवा एमबीबीएस डॉक्टर बने, जहाजो चलावत हन, कबहु छुट्टी नाई पउतेन। अरे डॉक्टर रहे बेटवा हमार, जब मन तब छुट्टी मार ले। अरे डॉक्टर बने, चाहे मास्टर बने, चाहे इंजीनियर बने, कुछ भी तो बने। और का ना, उ त हइये बा, उ त बनबे करही। तो चला लिखाई देई ना जुगई। इतना घाम भवा बाटइ है, संझल चला जाई। अरे तो टैक्सी कइले ना, ऑनलाइन से बुक कइले। हाँ। ओला बुक कइले आवत है ना दुआरे। हाँ, ओला बुक कइ देत ही आए। फोन लियावा करा। हे देख मम्मी, आ हमार बेटवा अब जाए ना इंग्लिश मीडियम पढ़े, त भौजी के बिटिया के जिन लिखाई दिहू। तब लिखाई देबे, आग मुतिही। लिख पढ़ के का करिही, जना कलेक्टर बनिही। वही रोटिये तो पोइही, ससुर जइही। उहे चीज है ना। आ हमार कान्हा बड़ा होइही, पढ़ लिख के कुछ बनिही ना कान्हा। हाँ मम्मी। नानी के खूब मदद किहा ना। ठीक बा। कहई के ना परई हमका। हाँ। देखा कान्हा, अबे तोहे पढ़े लिखे के बाटई, पढ़े लिखे ला फुलाई फुलाई नानी के, भले बुढ़ाई दइया आग नाई दिहे जर जइही। हाँ, ठीक। ना, अबे तो तोहार काम बा, सुने है कि नाई गदहू के मामा कहई पड़त मजबूरी में ना। हाँ, कान्हा कहत हन बड़ा होबई त नानी बिने हम टार्च लइके अउबई, इतना बड़ा के दुबई से नानी बुढ़ाई जाए ना देख पाए, चोर ओर के इहीं से बारे दुबई देखाए। तब का नानी का ऑपरेशन करा देही आँखी के, काहे न देखाए? ए कान्हा, डॉक्टर तो तू बनबई करबा। हाँ। ट्रायल अपने ननिये के खियब मार लिहे ना। हाँ। निकाल के दुनो बेच दिहे, पैसा आ जाए। 10 लाख, हाँ। तू तो बेटवा हमहू से ज्यादा तेज है। हाँ, हमार बेटा। ठीक बा मम्मी, तब गड़िया जाता ही कह देब, आवे में टाइम लागे। जा बुक कर दे। हाँ, देखी तब से भौजी कह दी खाना पीना बनाई दे। चलो बेटा आओ। बिटिया के पटियाई पूर करही का, उनकर बिटिया के नाम डालब। सरकारी में पढ़त बा, पढ़े चुपचाप। दुई के दुई, दुई दूनी चार, दुई तिया छह, दुई चौका आठ, दुई पंजा। हे स्वाति, तोके पता बाटे, हमार इंग्लिश मीडियम स्कूल में नाम लिखाए वाला बा, बड़ी बड़ी बस हमके लेवे बिना। तब भैया हमरो नाम लिखाए ना, हमहू चलब तोरे संगे पढ़ाई। नाहीं, तोहार मम्मी ना लिखइहैं। हम जाबे अपनी मम्मी से कहब। तू जाओ सरकारी वाले स्कूल में खिचड़ी खा पतिल पतिल। जाती हम अपने मम्मी से कहब। हे मम्मी, तोके पता बाटे, भैया का इंग्लिश स्कूल में नाम लिखाता। का कहे, के कहेस तोसे? भैया बतावत रहे, उन्हें भी तो बड़ी बड़ी बस आए। अच्छा, तब तो तोहरो लिखाए ना बिट्टी? हाँ मम्मी, हमरो लिखाए दे, हम पैदल जाए त हमार गोड़ पिरात, भैया के संगे बस में बैठ के जाबे। हाँ, तब का ना, अच्छा बा है, वो आज आई गया है तो उनकर इंग्लिश मीडियम में नाम लिखा, तोहरो लिखाए ना। चले का तो देत है, बंद कर देत है, चला। ठीक बा मम्मी, चल। चल ताई, हम अम्मा कही, हमरो बिटियो के नाम लिखाए, अच्छे से जाए आए, अच्छा रहे। एक्कौ लौकियो कोहड़वा नाय बतियान बाटे। हम तो सोचे का पौआ भा हो तोल लेई, दाली में नाय देई, तवन तब फुलात है, तना नान नान बति गेले हे बा। का हेरत हऊ अम्मा? अरे दुलहिन, इहे कोहड़ा लौकी हेरत रहे हैं, देखत हउ फुलान में हेतत हेतत बतिया लेवा। हम सोचे एक आखे बड़वार मिल जाए, दाले में ना उठे। हाँ, उ कुल त नावा भाई के रे कहत ही, जने दीदी के बेटउआ के नमवा लिखात ह, उहे हमरे बिटिया के लिखाई दे। अच्छा, कहाँ दीदी के बेटवा है, तोहार बिटिया टिटिया हवे, बिटिया टिटिया के दाज लगाउबू का? कैसन बिटिया टिटिया? नहीं। एकर मतलब ना लिखाउबू का? नहीं, नाव ना लिखाई जाए, जेमे पढ़त उहिमे पढ़ाई दे। अच्छा, उ आए का तो कंधा देवे बिदा। केतनो पढ़ लिख ले जाए ससुरे रोटिये थे पोए, का कलेक्टर बने का पढ़ लिख के आऊ बड़ी। तोहरे बिटिया के नाई क्या रोटिये पोए? हमरे बिटिया के दाँजे चलबू का, उ नात ये है, उ पढ़ लिख के कलेक्टर बने, डॉक्टर बने, मास्टर बने, कुछ भी बन सकत है। उ तोहरे कामे आए का बढ़िया, उ है एक दिना जब पढ़ लिख ले, अच्छा कुछ नौकरी पा जात, लात मार के निकल ले जानू। कैसे निकल ले? हमार नात है, देखे न का, हमें सुखे दुखे बुढ़ाई जाए, कंधा देबे करे। का करे बियाह कैली हू है? रहे दे हो तू, अपने बिटिया के लइके रही हो तू, बियाह त इही लइके खेलाऊ तू। अच्छा, बियाह कैले है, एकर मतलब बिटिया के पूछबे न करी, नात यहाँ है, ओका पूछबे न करी, ओका ना पढ़ाई लिखाई ने। तो अपने घर पढ़ाई लिखाई ना, यहाँ कौन जरूरत बा है? तो हम पेड़ पढ़ावत हई ना, तो काहे तोहे भारी भवा बाटा? अब हमहू चली जब कहू गए नैहर करा एक महीना से, तब तो बहुत जरे लागे। चली जाना, तोहरे भाई बाप नीमन होई तो कह दे लिखाई दे इंग्लिश मीडियम में बिटिया, उन्हें नियौरे में छोड़ दे तुन पढ़ाई। अब तो कहबे करबू, आई जाओ बाहर नोहरे का नात। हाँ। हाँ। पढ़ाई ले, कई औकात होइत है तोहरे बापे महतारी के। हमार तो बेटवा पढ़ाता है नैहरे में, ननियौरे में। हाँ, पढ़ाई ननियौरे में, तोहरी के नैया हम ना होई जाबै। पूछबऊ करही, अटबऊ करे, पढ़ौबई करही। काहे ना आटे, तोरे बहुत आटे तो है, क्या कर्जा लाई लाई बैठी है उ है। हाँ तो जा पढ़ाई ले, हमरे लगे का आऊ कुतुर कुतुर करे। अच्छा, चला कुतुर कुतुर करे। हाँ। जिन लिखावा ना मऊ तो काम दे। काम दे, जा। सुन भर पाइन आइन का जानी कैसे जान गए सुंघत सुंघत। पटियाइती पूर करिहिन, कहाँ नाती के पटियाइती तौने पे। आग लग जाए न डालब नाम। नाही सैया, का करे पैसा भेजबा? नैहरे में बाटी खात पियत ही, माई के पेंशन अउतई बा, जनतई है बाप हमार कमात रहन है। पैसा कौड़ी नाई भेजे के जरूरत बा। और तोहई अगर भेजइन के बा, त धीरे से तू हमरे खाता में भेज, दुही परा रहे। कल के काम आए, केतनऊ नाई आपन कान्हा अगर बड़ा होइहीं, पढ़ी लिखी, एमबीबीएस करावत जाबे, न नीट क्वालिफाई कई पाएन, प्राइवेट में डालत जाब, त एकाध करोड़ रुपये लागे, त भेजे जा खतवा में झुटाए जाई। अब जब ल माई जी है त सोचत ही कान्हा के ही नैहरन में पढ़ाई, कम से कम हमार पैसवा त बचे। और का न, आज जात ही है नाम लिखावे इंग्लिश मीडियम में कान्हा के, माई मान गई बा। ये तोहार बुढ़िया होतई न त जरी सो लगी जातई। हमार मम्मी देखा कितनी अच्छी बा, एक आखर कहे कहा त चला लिखवाई देई, बुढ़ाई दाई कामे अही। अरे जब बुढ़ाई लगी तब देखा जाए, तब का कान्हा ही रही का, उन्हें कनाडा भेज दे पढ़े बिना। हाँ, उहीं आपन पढ़ी लिखी। नाही अंग्रेज उठाई लिया है, कन्हवा के हमरे छिनरई समझे है का? जहाँ हम कह देब उहीं बैठा रहे, जहाँ कहब उहीं बियाह करे। फिरंगी का करे लेके आए? आए है इतना बड़ा बड़ा चड्ढा पहिन पहिन घूमे, ऐसन पतो इतना बड़ा बड़ा सीन सपना बा देखा। अबे पढ़ावा लिखावा बड़ा करा। एक तो भगवान एक दे देहन, देवी भगवती माई ओका ऐसे ज्ञान बुद्धि दे, पढ़ाई लिखाई बन जाए, तब तो बढ़िया ही रहे ना। हाँ, हमरे खतम पे। हाँ, भेज दे। का रे बिट्टी, बताए देहे का बेटवा के नाम डालत है इंग्लिश मीडियम में? के का बताए देहे? अरे पतोहिया के हमरे, और के का? अरे चुप रहते मम्मी, तहूँ का करे हम बताए देबै? ओसी बीमार भेटई नाई भवा बा, और ओका का करे बताए दे, बताए दे, तू न कूद जाए अपने बिटिया के लिखवावे बिने। अरे कूद गए बे कि कूदे गई, हमसे झगड़ा करत रही पिछवारे। कहत हमरे बिटिया के नाम स्कूले में डाला, का बिटिया के बेटवा कामे अइहीं का, वो अगले हरे चलिहीं का, तो कंधा देइहीं का? रुक जो, रुक जो, कन्हवा खेरी नदिया गाड़े के कहाँ गा निर्बसिया, ओकर ना वहाँ कनवा आइच के मारब, उहे गा होए, बताए होए। मार धोई ने आवत बाटे, है छनछनाई के गई है। और वैसे भी का करे, डालब हम, पढ़ाउब हम, हमार पैसा लागे, पेंशन मिला त हमार ना देही त जिन देही। त मम्मी तब का इतना तोर फाटा था जब तोका नाई डर बा कि का करे, का करे? उ तो कहत है, का करे, बताए दू, कह दे तू दूसर स्कूल में डाले रहे, जना उनका मालूम पड़ता। तोका कहत ही ने हम नाई बताए है। हम का करे बताई, उहे बेटउआ हमार ना, उहे बताए होए। हाँ, वही खुशी न समान होए, गा होए, हल्ला कइ दिए होए। हाँ। ओकरे बिटिया बस बताए होए, के जाने। हाँ, सतिये से कइ दे होए, गए अपने मम्मी के दाग दे होए। दाग दे होए। के मम्मी, देख, अगर तोका नाम लिखावे के होए ना, तो जो नहीं लिखवाई दे, हमरे बेटवा के तब रहे लिखवावे के। अरे चुप रह तू, तो हूँ गजब बोलत हूँ। कतौ बिटिया टिटिया कलेक्टर बनवाऊ का? नात यहाँ हमार पढ़े। तब का ना, तोहे पता बा मम्मी, आज हमार कान्हा का कहत रहेन, जैसे तू कहू नाम लिखाबिन, कहथन, "मम्मी बड़ा होइ जाबै न, हम नानी के सहारा बनब, नानी के लगे रहब।" हाँ, ऐसे कहत रहेन। तब का, इतना ही ना, कहत रहा कि शादी बियाह कइ के ननिये के लगे रहब, हमार मेहरारू आए नानी के सेवा करे। हम कहे, "अरे मोरे माई रे।" हाँ, तब का? बुच्ची भरे के हमार बेटवा इतना सोचता, देख इतना नान के हमार लड़की अब कितना अच्छा सोच बा ओकर। वो तो करबे करे, बुढ़ाई दाई धोती पछारे आए, हमार गोड़ मीजे, सेवा करे। का नात नाई करतन का? आ जो मम्मी ओका भेजता, ओकर कनवा ऐठी। जाए दे, मारू जिन, कवन डर लाग बाटे हैं। नाती के मारे, हमरे मरबू तो तोहई के ऐसे खून, यो जान लो। इतना बढ़िया हमार नात बा प्यारा। दुलारे के पिलवा बने, कपारे पे चढ़ाई दे। और अच्छी बोलाओ ना, मारब ना, भेज। का मम्मी, बोलाऊ का? बैठ। करे नदिये गाड़े, तोरे पेटे में पानी नाई पचा, गए सोतिये से दाग दे। हाँ? एहर आओ, अउ बताए जिन नानी से कि मारे हैं। ऐसे, ऐसे तो हुचुली दिए नदी के गाड़ू। कवन जरूरी रहा रे, गए सोतिये से दाग दे। बस से जाबे, बस से जाबे। तोहे पता बाटे, गए अपने माई से कह दे, झगड़ा होई गवा। तोहे पता बा बेटवा, भाई मिल मिलाइ के रहइ बा, तोहे कुछ दागइ दुगइ के नाइ ने, तोहे ये पढ़ाई लिखाई के बस सिस्टम बैठावे के बा ना। अब देखा, तू तब बड़ा होता है, समझदार होता है। देखा, अगर वहीं पढ़उबइ तोहे दादी के लगे, तू कहता, "दादी के लगे जाब, दादी के लगे जाब।" का मम्मी हमेशा नानी के लगे रहत है? दादी के लगे जाबा, पैसा कौड़ी तोहरे पापा के लागे ना। हाँ। अ यहीं पढ़बा त तोहरे नानी के मम्मा के लागे। हाँ। त आपन कुल बचे। हाँ। त जवन वही पैसा बचे, तवन तोहरे यही पाँचवीं बर्थडे पे तोहे बिना गाड़ी ले लेब। हाँ, फोर व्हीलर। हाँ, वही से हमार कान्हा पढ़ाई जाई। हाँ। रिमोट वाला। हाँ, ना, मस्त से। हाँ, BMW जौन 20,000 का आवत है। तू अच्छा नंबर लियउबे इंग्लिश मीडियम में, रोज वेरी गुड पउबे, एक्सीलेंट पउबे, तब तोहे उ कार देवउबे ने। ठीक बा। देखा हमरे कान्हा कितना विद्या माई आई हैं या। कुल नहे पे ना, हमार कान्हा पढ़त हन, तबे न विद्या माई आई हइन। बताए जिन नानी से मारे है ना। ठीक। हाँ, नहीं तो हमें सुनई 10 बात। जा तैयार हो, चलत है एडमिशन करावे बिने। हाँ मम्मी, जात है। हाँ, जा। हमार बेटवा कितना होशियार बाटे। एक खे उनकर बिटिया हमेशा ई, ई करत रहत है मुस्टियस। कहीं बिटिया बिटिया रहे, ऐसे ही रहना रहे। हमरे ते बिटिया होए, उहुक बेटवा के नैया रखब, बेटवा बनाई के। होई तब न छिनारी के, होतई त नाई न। चल मम्मी तैयार हो, ऐसे ही चलबे कि साड़ी बदलबे? चला आवा, तैयार रही। जात ही नाम लिखावई। हे देवी माई, अच्छे से हमरे बेटवा का नाम लिखाई जाए, ओकरे बाद तोहन लड्डू चढ़उबई आए के तोहरे धामे पे। काहे के कि ना इंग्लिश मीडियम में पहिले एंट्रेंस लेत हन। हमरे बेटवा का अगर एंट्रेंस न क्लियर भा, त एडमिशनो न लइही। अउ सीटउ गिना चुना रहत है। हे देवी माई, बस होइ जाए हमरे बेटवा का एडमिशन। अरे बंटी बेटा, ये बताओ। हाँ सर। ये तुम्हारा जून, जुलाई, अगस्त, सितंबर तक का फीस जमा नहीं हुआ है, कब तक दोगे? सर, 2-3 दिन में जमा कर देंगे। 2-3 दिन में जमा कर दोगे? 4-4, 5-5 महीना बीत जा रहा है, आप फीस नहीं जमा कर रहे हो। सर, जमा कर दूंगा। और आपका मैडम जी ने शिकायत किया है कि आप स्कूल में बहुत बदमाशी करते हो। सर, बदमाशी नहीं करता, मैं पढ़ाई करता हूँ। पढ़ाई करते हो, बच्चे से मारपीट कर रहे हो, बदमाशी करते हो, गोली ला के खेलते रहते हो। सर, गोली नहीं लेकर आता हूँ। मैडम जी तो बोल रही हैं, जब रिसेस होता है गोली खेलते हैं, रिसेस के बाद भी तुम्हारे जेब में गोली रहती है। गोली है क्या तुम्हारे जेब में? नो सर। ये क्या है? अरे सर, ये तो ये, चलो, चलो, ठीक है। और बदमाशी मत किया करो बेटा ना। ठीक है सर। हाँ, और कल अपनी मम्मी को भेज देना। सर, मम्मी को क्यों, पापा को तो भेज सकता हूँ। अरे, पापा को नहीं, मम्मी को ही भेज देना है, क्योंकि पापा चले जाएंगे ड्यूटी। हाँ। काम वाम पे चले जाते हैं, मम्मी तो फ्री बैठी होगी ना। हाँ सर, आपको भी देखे थे, मैम को आँख मार रहे थे। अरे बेटा, ऐसा थोड़ी है, तुम यार, हाँ। बहुत बदमाश लड़के हो, हमारी आँख फड़कती है ना, ऐसा चश्मा उठाते तो यार, अच्छा। हो जाती है। ठीक है सर। और बदमाशी थोड़ा कम कीजिए और मम्मी को जरूर भेज देना ना, फीस, ठीक है। उसका बात करना है। ठीक है सर। हाँ, जाओ, जाओ, और बदमाशी थोड़ा कम किया करो। सही है। नमस्ते सर जी। नमस्ते, नमस्ते। ऊ, बोलिए। हमरे कान्हा बेटवा का एडमिशन करावे के रहा। हो जाएगा, हो जाएगा। कितना लागे? ज्यादा कुछ नहीं, 20,000 रुपया लगेगा सालाना। का मामा, बताओ, हम देबै ने। 20,000 सर? अरे, 20,000 ज्यादा नहीं है, उसमें बहुत सारी चीज आपको सुविधा मिलेगा ना, गाड़ी का, परीक्षा फीस, टर्म फीस, सब चीज के लिए फीस लगेगा ना। अच्छा, ठीक बा। ड्रेस व्रेस कुल देही? सब चीज, सब चीज, कॉपी, कलम, सब चीज मिलेगा। तब तो बढ़िया बाटइ है। अरे, लगाई दे जितना लागे, 10-20 हजार, 40 हजार लगाई दे, हम लिखे आउब, लिखे हमरे नाती के नाम। हाँ, तब का, नाती के नाम। टेंशन ले हो? ए, नहीं, आओ भैया, बोला। और का नाम हो तोहार? सर, कान्हा मिश्रा। इंग्लिश आता है? Yes sir. हाँ, हमारे यहाँ इंग्लिश मीडियम है, भोजपुरी थोड़ा कम चलेगा, तो इंग्लिश में आपसे सवाल पूछते हैं। What is your name? My name is Aryan Mishra. Kanha मिश्रा कि आर्यन मिश्रा? सर, कान्हा मिश्रा। अच्छा। सर, वो स्कूल का नाम सर आर्यन मिश्रा पड़ेगा ना। अच्छा, घर का नाम कान्हा? Yes sir. Mummy का नाम? नीतू मिश्रा। What is your father name? Sir, my father name is Dilip Kumar Mishra. Okay, okay, चलिए ठीक है। हमार बच्चा कितना पढ़े में तेज बा ना। हाँ, पहले पढ़त रहा लड़की, बच्ची? Yes sir. कहाँ पे? सर, मुंबई। अच्छा, अच्छा, ठीक है। चलो ठीक है, आपका एडमिशन हो जाएगा। फीस ऊस थोड़ा जमा कर दीजिए। लिखे हमार नाम, का मटकियावत हूँ? फीसिये जमा करा। फीसिये जमा करत है ना, स्कैनरवा दे, फोटो खींच के हम भेज देते हैं। कितना चाहे? 20,000 ही मार दे। अरे वाह मम्मी, तहूँ गजब। देख दे। चला गया सर जी। हो गया? 20,000 या। ठीक है, ठीक है। तो काल से पढ़ाई भेजी? कल से, हाँ, कल से भेज दीजिए। कल मंडे है, कल से भेज दीजिए आप। हाँ, बसिया आए ना? बस सुबह 7 बजे आपके यहाँ आ जाएगा। हाँ, ठीक। हाँ, आपका एड्रेस, पता, नाम सब नोट करा दीजिए। कल सुबह बस वाले आएंगे, आप बच्चे को तैयार कर देना। हाँ, ठीक बा। हाँ, ड्रेस वगैरह अगर नहीं रहेगा बेटा, तो कल ऐसे ही आना, एक दो दिन में ड्रेस हो जाएगा, तो उसके बाद तुम आना। Yes sir. ठीक बा। हाँ। चला, चलत ही तब। चलबा? चला, अच्छा। चलो बेटा, ठीक है ना? ठीक है सर। सर, आप मेरे नानी के ऊपर क्या को बार बार ध्यान दे रहे हो? नहीं बेटा, ऐसे नहीं बोलते हैं। नानी के ऊपर नहीं, नानी को देख के हम सोच रहे हैं मम्मी कौन है, नानी कौन है, दोनों जन एकदम सेम दिखती है ना। अरे कान्हा, तो हम इसीलिए। ऐसे प्रिंसिपल से बात कही जाता है? नहीं मम्मी, कब से देखा था नानी के। ऐसे ना बोल जाता है बेटवा, पढ़े लिखे आए हैं, नाम लिखा है कि कुल देखत है। देखत है बुढ़ाई गए हन, वैसे ही वो आँख मारत है, उनकर अँखिए लुकवाता। हाँ, चला, चला कान्हा, चला, ई कुल चीज सीखे। चलत है सर। चलिए, ठीक है। चला मम्मी। सुनिए, हेलो। अब है। आपका नाती है? हाँ। चलिए ठीक है, हम कह रहे हैं 20,000 तो आप मार दिए हो, तो हम सोच रहे हैं आपको थोड़ा डिस्काउंट दिया जाए। हाँ, तो पहले बताया होता, ई कुल बिटिया समझा था हमार, हम थोड़ा समझी थे। नहीं, सबके सामने बोलना उचित नहीं लगता है ना, तो आपको देख के हमें लगा कि थोड़ा डिस्काउंट कर दिया जाए। अच्छा, हमें देख के। और क्या, हम सोचे कि रोज का आना जाना रहेगा, जान व्यवहार बनेगा। हाँ, सही बात है, आवे जाए किराया भाड़ा तो लागे, कुछ खाए ओए ले, समोसा वमोसा। तो इसीलिए बोल रहे हैं कि आपको डिस्काउंट 5,000 रुपये आपके लिए कम कर देंगे। तो हमरे खतवा में मार दिया, जो हम 20,000 मारे। मोबाइल के नंबरवा दे दे तनी ना, तब ना। हाँ, ले ले, ये है, लिख ला। ठीक, ठीक। नंबर तो बड़ा वीआईपी लेहे हो। हाँ। कहाँ रहत हो? अरे, वहीं सैदपुर गउँवा में। सैदपुर। जनता नहीं का? ऐसा ना, अबे लड़कियों के एड्रेस पता ना लिखे है ना, हमके पूछ ले, कुल लिख ले। हाँ, कुल एड्रेस पूछ लेता, आया जिन हमरे घरे दौड़त दौड़त। अरे प्रिंसिपल है ई, अगर काम धाम लग गया, लड़किया के कोनो काम लगा तो आइब न। हाँ, हमार पतोह जवन खरखरही बाटे हैं, और बिटिया यहीं रहत हैं। ओसे का होत है? अच्छा, प्रिंसिपल है, लड़किया के हाल चाल ले ना यहीं। चल अच्छा, हम चाय पानी मनई पिए। हाँ, चाय पानी पिए आया। हाँ, तब कहिए बुलावत हो? अरे काल ही आवा तू, उन्हन के सामने कुछ बोला वोला जिन, फोन करा 12 बजे रात के। बैठे बेटवा। ए मम्मी, भूख लाग बा। अरे राम रे, हमरे कान्हा भूख लग गा का? हाँ। हाँ, त इतना दोपहर होइ गवा, जाई आवे में, त भूख त लगिन जाए। नानी तोहार डगरे में रुक गई, खेत देखे चली गई। वही दिनवा खाद डलवा रही, तब से पानी बरस देस, उहे देखे गई हैं, कतौ बहित नाई के खदिया। हाँ। नहीं फिर से डलवावे के पड़े। रुक जा ना, तोहरे मामी के बोलावत ही, ओ खाना दे देही तोहई। जल्दी बोलावे। ए भौजी, भौजी। का हव, का अल्लात काहे, कैसे बोलत हो तू? बड़े छोटे से कैसे बोल जात, सहूर नाई ने। हमरे बेटवा के भूख लाग बा, जा दाल चावल ले आवा, और घीव नाई दिहू, वहीं बाटे चाभी रखे है टाँड़क लगे। तोरे हाथवा गोड़ा में कोढ़ होइ गवा बा है क्या? काहे? तोहरे लकवा मार देहे का? कुपोषित होइ गई हऊ? तोहरे मार दे लकवा। खाना दे देबू तो जर जाबू का? हम ना दे पाइब तोहे सबके खाना, दिन भर खाना पानी, खाना पानी। नैहर में बैठ के नेवासा लेबू का? तोसी मांगे है का? नाई मांगो तो का बैठी आओ, शादी बियाह कर दिया, बाहर जा अपने ससुरे, यहाँ पढ़ाबू अपने बेटवा के? ता बेटवा नोहरे खावे, हमार बिटिया नाई, हमार बिटिया उनके गन्हात है बूढ़ा के, खोड़हा के। एक मिनट शांत रह, हे कान्हा, तू जा बेटवा वहाँ खाना लेके आवत है, जा। इही हमरे बेटवा के सामने मार झोंके जाता हूँ, उहू प असर पड़े कि नाई, उहू इहे कुल सीखे कि ना सीखे? ओका कही थे तोर मामी नानी इतनी नीक हईन, अब इतना बोलत हू कचर कचर, का सोचे जाए के अपने माई से, दादी दादा से बताई ने दे, कहीं नैहरे उछड़ी रहतीन, वहीं एक पैसा की इज्जत ही नाई हो, तब कूदी रहतीन। कुकुर तो हवाई क्या रू, कहाँ होत है तोहार इज्जत, तब पहुँची रहा थू। हे देख, तोका बिना नाई आइत, अपने माई बिदा आइत, जब ले हमार माई जिए तब ले अउबै, जाने कि नाई? तो तोहार माई कमात नाई है, दुकान नाई खोले हैं, जौन सरासर मार देत हन मोबाइल के। अबे हमार बाप कमाता, मनी ऑर्डर भेजत है, अबे हमरे माई के पेंशन आवता, तोरे भतारे के नाई खाता ही, समझे कि नाई? हाँ, चला, तू हमरे भतारे के देखत हऊ ना, ऐसन लागत है, ओइ लियावत हन बूढ़ा। हमें ई लागत है 13-14 दिने आई हो, इतना ही खियाऊ, तोहर फाट छितराई गवा। काहे ना फाट छितराई जाए, हमहू आई क्या तोरे कियाँ बैठ के खाई, तब तक अब माँ भौजाई आई बा है। अरे राम रे राम, शुक्र मनावा ना, हिस्सा पूरा नाई लेते, जौन कहत हूँ नेवासा ले अउबू का। अब त कोर्ट कह देब, बिटियो बराबर के हिस्सा ले सकत हिन। ई शुक्र मनाओ ने कुकुरिया छोड़ देत ही। आग ना देब, जरी जाबू, जानो कि ना, जेकरे नाई दम पैरो के बाहर लड़ाई लाए ना, कंजराइन बिटिया से, उहई दे देता है। अच्छा, हाँ। एक बित्ता जमीन आई लाई लेब ना, टंगियो फैलाए भरक जगहिये ना बचे, जानी ले। ले ले तू ना, हाँ। उहई तो बाकी एकदम ऐसे सिनवा चढ़ के ले लेब, चाह लेबै त। ले लूहू, आग नाई देबै, जर जाबू। हाँ, बस चाहत नाई है, ऐसे जरत रहे, ऐसे बैठ के खाब, ऐसे तोहर फाटई, ऐसे तोहर छितराई। मम्मी, ए मम्मी, आगी लागे जाए, खेत खात देखे चली गइन है। मम्मी रे, बोलाई के कही थे ना, ज्यादा पाड़ भई होई ना, त हम यहीं से चली जाई। का भा बिट्टी, काहे के त चिल्लात है? काहे के चिल्लात का है? यही अपने पतोहू से बोलाई के पूछा, का का कहे, हमका कितना ताना मारता। कहता तू ही बैठ के खात हऊ, नेवासा लेबू का है, ई हाउ, कितना कुल हमका सुनाई देहेस। अबे ई के होत बोले वाली? हमार खाता हू ओकर? ओकर। करे है, नटुले हियाँ। तोका पता बा मम्मी, कन्हवा हमार खाना मांगे सा, कहत हइन कोढ़ धरे का। अरे बाप रे बाप, एकर इतनी हिम्मत? अब हाँ, एकर झोटिया उपारित न सरक तब। हमरे हीरा जैसन बेटा का का कहीं नाइन। कहो राण की बिटिया, तू के होत हो बोले वाली? काहे नाई है बोले वाली? नौकरानी है क्या? बने बने चपाई इनके और इनके बेटवा के, बड़ा नौकर बेटवा बा है। तो ना बने के चपाबू ना, तो चले जा नैहरे। यहाँ रहे के जरूरत नाई ने। बार बार ना हमें नैहरे के धमकी जिन दा, चली जाबे तो गड़िया सुखाई के सुरुट्टी होई जाए। चली जाए, आऊ जिन लेकिन। काहे ना, बियाह के लिए आई हो, भगाए के नाई। तो इतना गाला चलावे बिना लिया है का, कुतुर कुतुर करत हूँ। ऐसे झोंके मुड़े ना मसक दे मर जाबो। तो हमहू ऐसे तोहरे बिटिया कई देबै। ऐसे मसक देबू, ऐसे बीते भरे खाऊ ना। जगह बनबू। देखत है बिट्टी, मारे का रानी के। छोड़, छोड़, रानी के बिटिया के मारी ना हो। ज्यादा आग मुत बुत आज से। हाँ, हमरे माई झोटा ना चाहिए हमरे रात में। जबान सबान के वाल तो करा करू, समझो। हम नाई उठाए, तोहई माँ उठाए है उहे। अच्छा, ई बताओ हे हरजइया, एक बिटिये बिहान है, उहई हमरे महतारी कंधा दई दे का, घाटे चली जाए का? काहे ना दई दे, अच्छा से रहा जाबू तो देइन दे। अच्छा। पानी मांगा, एहर मुंह उठक के ओहर जात है, टिटिहरी ऐसे। ऐसे ही रह तो बाई कर तो तू सबे ऐसे तार से करता बोवाई बा है। हाँ, तो तई आपन देख, हमरे बिटिया के चक्कर में जिन रहो, और हमरे नाती कुछ बोले जिन, आज उस बताई देता है। तो बैठ के चप्पल जिन करे ने, ना बोलब। हम बनाई के खियाउब ना। जा बनाई दे, तब पता चले। बनाई देबे करत है, आपन रास्ता नाप। चला नाप लेत है आपन रास्ता, निकल। मम्मी रे, ज्यादा पाड़ भई होई, बताओ, चली जाई अपने घरे दुआरे। बिटिया, कौनो जरूरत नाई ने, हम जियत है ने भाई। हमरे घरे खुदे दू दू नौकर चाकर लागा हन, एक दइयन दौड़त हन। तू का करे चली जाबू, हम खुदा चल जात है ना अपने बिटिया के लेके चली नैहरे। जात ने, एक टिटिहरी पैदा करे हइन, वही घमंडे कूदी हइन, फिर से ठेपी लग बाजी ने हइन। तोहरे बिटिया ना ठेपी लग गब का, ता बिटिया फाटत है। हम त बेटवा पैदा करे है, कल के एक ठे पतोह लियो, बिटियो होइ जाए हमरे घरे। हाँ। तोर त चली जाए, बिनेवा होइ जाबे, केउ न रह जाए दिया बाती के। तोहरे न रह जाए दिया बाती के। हाँ। ओकरे बेटवा के नहीं बा, ओकर लतवा के धोनमो नाहीं है। देखत हो केतना गोर गोर बेटवा पैदा करे बा। अच्छा, एक ठे बा है ये सुटुकेस, उहे तोहे सबके बहुत घमंड बा। एक ठे बिटिया पैदा करे हो, ओका संभाले नाहीं पावत हो, मर जुआं किराई गए बा, बिनो नाहीं पावत हो। उनके पर जाए तोहरे बिटिया, तो बिटिया किराई जाए। ककरे हमार बिटिया किराए। हमेशा चार ठे लुलुआ लुलुआ तरह जुवत रहत है। लगे बैठ जाए तो गन्हात रहे ना। मंगियाई दे 20 निकल जाए। तब ज्यादा बना था। देख ला। जाए अब दे इनका विदा करब ना, एकर भाई बाप बोलवाई के, एकर अनबई ना करब, रह करके। बड़ी एकर गाला चलत है। जा हमरे बेटा के पहले खाना दे, कान्हा। कान्हा, अब बेटवा हम चलत हई देबे खाना। दूध भात देब तोहे खाया। जा दूध भात खाई ले और दाली में घी नवाई खाया। ठीक बा। हाँ, जा। तू टेंशन जिन ला बिटिया, चुप मार के रहा परी। 10 साल तक जाऊ जिन। हमरे नाती के बोल दिन कैसे, का करे इनसे खाना मांगे लागा, कंटाइनी से। चल। हमहू कुकुर रहे, उन्हें बोलाए ले, मम्मी रे, हम भले चली जाब, अपन बेटवा यहीं छोड़ दे पढ़ाई लिखाई। अरे, यहीं छोड़ दो तू, हम अपन लगे लेहे रहबै। हाँ। अड़वटी कोर करे, एक गिलास पानी ते दे हमें मांगे पे। ठीक है। राणे राम माई बिटिया सुनत ही। जो खाना दे हमरे बेटवा के पहले। पातर के बा, घिरघिटाने से मुस्टी अस, लेकिन बात कितना बोलत है। चल, अब कौनो चीज की खाबे, एकर बिटिया घेरे ना, त मार देब कनवा ऐंठ के। हाँ। हाँ। चल बेटवा, हम दे। काली माई पैदा करे हैं जौन कुकुरियस।